झिनकुक बप्पा, तू रावण दहन देखे काहे नाई गए रहे हो? घरे महाभारत हुअत है, वका देखे पेट भर जात है, तो रावण दहन देखब जरूरी है जाई के वहाँ? वैसे बड़के बप्पा तुहें जाए के चाहत रहा, अगर तू जाते हो ना तो तुहें पता चलत कि दूसरे के मेहरारू पे बुरी नजर डारे के का हश्र होत है। तुहें साथे चले लायक रहा, वहाँ एक ठो आदमी रहा, हमें छेड़त रहा। अरे वह ससुरऊ सड़ सड़ के मरिहन के, प्लास्टिक के किया ना परा तो कहि दिहु काओ। हाँ तब का, बुरे काम के बुरा नतीजा। मने ससुरऊ वह 20 साल पहिले कहाँ रहिन? हाँ, 20 साल पहिले अगर ये वह छेड़े होत हैं तो ये मुसीबत हमरे गले नाई न पड़त। बहुत जोर गुस्सा लागत है वकरे पे। छेड़िस सार, लेकिन 20 साल लेट में। अरे हम रहेन तो हम तोहरे गले पड़ेन, और हमरे जगही पर अगर कौनो दूसर हुअत ना तो तोहरे चप्पल परत चप्पल। पता नाई कौन शैम्पू लगावत रहू कि हम फिसल गए रहन। बड़के बप्पा, जहाँ तक हमार तजुर्बा है, गर्लफ्रेंड और जीवन साथी ऐसे नाई बनतिन। एकरे खातिर पता नाई कितना झूठा वादा, पता नाई कितना कसम खाए के पड़त है। चुप रहो रे दहिजरा के पूत, चुप रहो। पता नाई केकर परछाई एकरे ऊपर लाग है। कुछु न कहो दखिनाही, कुछु न कहो, जैसे गुरु वैसे चेला, दिना भर यनही के साथे तो रहत है ऊ। तो जैसे यनके गुड़ गोबर है वैसे वहू के करे हैं। पता नाई केकरे पे गए है। जब हम पैदा भएन तो बप्पा कहिन हमरे पे गा है, मम्मी कहिन हमरे पे गा है, बुआ कहिन हमरे पे गा है, दादी कहिन हमरे पे गा है, और तू बड़के बप्पा कहत हो हमरे पे गा है। और आज हमसे नादानी में तनिक भर गलती होई गए तो कहत हो पता नाई केकरे पे गा है, और तू ही नाई सभई कहो केकरे पे गा है। देखो भाई, चाहे रिस रहो चाहे खुश रहो, बात कहब हम खर खर। गलत करबो तो गलत कहा जाबो। हाँ तब का, जरूरी नाई है कि हर रिश्ता खून का हुए। कुछ रिश्ते खून चूसने के लिए भी होते हैं, जैसे पति और पत्नी। अच्छा चलो, तोहरे कहे से इतिहास नाई बदल जाई। हर सफल कामयाब आदमी के पीछे औरत के हाथ होत है। हर दशा और बर्बाद होए के कारण मेहरारुए के हाथ होत है। चुप रहो जिज्जी, साग खोटे खेते में आयु है कि लड़ाई करे कुरुक्षेत्र में? ए टू जेड कौनो मेहरारू के लइ लियो, खाए बिना मरत हो तो बताओ। 100 में से 99 मेहरारू देखबो, खूब मोट मोट घप्पू पहलवान। 100 में से 100 मनई पकड़ लियो, कुल दूबर पातर और लगिहैं जैसे सिकिया पहलवान। तोहरहू आँती गुर्दा फेफड़ा किडनी में दम हुए तो तुहू मोटाई जाओ। मोटात है खाली खून चूसे वाले, और मेहरारू मर्दन के खून चूसत ही, हम ऐसे ठीक है। लागत है तो सिकिया पहलवान। काहे? तोहरे सगे वाले बप्पा जब मरे, हहान खोहान पहुँचिउ, तीन जन पे मूड़ पटक पटक के रोइउ, तीनों जने बेचारे मरि गए। एक जन के साथे तीनों जन के दफनावे के परा। कवन फायदा ऐसन मोटाई के? तुहू तो उन्हें दफनावे करती इतना गहरा कबर खोद दिहो कि उन्हें पानी निकले लाग। सभे कहिन मुर्दा दफनावे के है कि हैंड पंप लगावे के है। मोटका, यही भलाई है कि तू चली जाओ हमरे निगाहे से। हाँ तो जाइत है, पता नहीं काहे देखे तुम्हें हमार आँख फूटत है। जिज्जी रुक जाओ, हमहू आइत है। हेलो, हाँ हम बोलित है। हाँ हाँ, बोले के जरूरत नाई है, पहचान गए हम। हाँ तो बोलब नाई तो कैसे बतिया होई? ई बताओ कहाँ है हो? हम हैं चौराहे पर, समोसा खाइत है, खाए के हो तो आओ। काहे जूता खात खात पेट भरी गए? देखो लिमिट में बतकही करियो। अरे हम तो मजाक करत रहन। तब कौनो बात नाई है, तोहार तो सात खून माफ है, तो मजाक हुए। और बताओ। और का बताई, जिंदगी खलास है, खर्चा रोज के 50 है। कहाँ है तैं? बताए तो रहन चौराहे बैठा है, समोसा खाइत है। अम्मा यकीन नाई है, तुम्हें 10 वाला एफिडेविट बनवाई देई का? यकीन नाई होता तो देखो यह यादव चाय वाले बोलत हैं। बोल दे बप्पा, बोल दे, बोल दे तो। चाय, चाय वाला चाय, काली चाय, लाल चाय, सफेद चाय, नीली चाय, पीली चाय, चाय, चाय। ई कै रंग के चाय इनके यहाँ मिलत है? ये अपने बहुरंगी है, यही के नाते इनके यहाँ हर रंग के चाय मिलत है। उ कुल बात छोड़ो यार, घर जरे घूर ना बुताओ। अब तो बात पक्की होई गई हमार तोहारी, तो क्यों काट पइहैं नाई। बड़के बप्पा एक ठो जानकारी दियो, शादी के टाइम सात फेरा लेवे के नाई कहूँ चक्कर वक्कर तो नाई आवत है? नाही बे, वह समय नाई आवत है। शादी के बाद जिंदगी भर चक्कर आवत है। तू बिचवा में केसे केसे बतुआए लागत हो? अरे वो एक ठो कबाड़ी रहिन, दुनिया भर के जूता चप्पल धरा रहा तो हम कहेन लाओ बेचिन डारी, चाहवे पानी भरे क होई जाई। कलुआ तो कब्बो हंसत नाई है, तोर यक्को फोटो हंसत के नाई है फेसबुकवा पे। वह हिसाब से तू कब्बो नहातो नाई होबू, काहे से यक्को फोटो नाई है तोहार नहात के। देखो बड़के बप्पा, अपने दाई काट दिहूं। और तू ससुरऊ, हम तुहें जूता चप्पल टूटे वाला कबाड़ी लागित है? अरे बड़के बप्पा, उ तो हम भाव बनावत रहेन। खो देखो फिर उ आई गए। हाँ कहो, सुनो, एक फूल तुम्हें देने के लिए सस्ते में ले लिया, कोई देखे ना इसीलिए अपने बस्ते में ले लिया। फूल तुम्हें देने निकला ही था मैं कि तुम्हारे टकलू बाप ने उसे रस्ते में ले लिया। हेलो, हम बोलित है फुलगेना के मम्मी। अरे सासू जी पाए लागी। अरे बड़ी लंबी उमर है आपके सासू अम्मा, अबहीं आपके नाव लियत रहेन और तुरंते फोन आई गई, तो वही बात होई कि शैतान के नाव लिहन शैतान हाजिर। खुश रहो, आबाद रहो, चाहे हियाँ रहो चाहे फैजाबाद रहो। वैसे भैया तोहार शायरी और तू दोनों हमें नाई पसंद है। अरे तो तुमसे सदिये के करी? लेव फुलगेनवा के बप्पा तुमसे बतियाइहैं। हाँ कल्लू, देख भैया, तै तो एन्हे नाई पसंद है, और हम्मे तो तै बिल्कुल नाई पसंद है। कसम से सही बताई तो तोहरे लोग के इहे चाल रही ना, तो हम सस्ता वाला जहर खाए के आपन जान दे दियबै और वीडियो बनाए के फेसबुकवा पे डार दियब। तोहरे सबके अगर हम जेल नाई कराए ना, तो हमरो नाव कल्लू नाई। फोनवे काट दिहिन। का भे कल्लू, का भे भैया? हमार इतना किस्मत खराब है ना बड़के बप्पा कि हम हाथी बैठ के जाई थई, तबो हमें कुत्ता काट लियत है। कौनो मेर के फुलगेना पटरी पाई तो उनके बप्पा और मम्मी पटरी से उतरी गए। मने बड़के बप्पा, तू ही बताओ हमरे में कौन कमी है? हाँ तब का, गुटखा खात हिन तो गुटखा तो संसार खात है। कभो कधार बियर पी लियत है तो भाई बियर स्वास्थ्य के लिए लाभदायक होत है। तो भैया एमे तो कौनो कमी ना है, तै तो कभो कभार बियर गुटखा खाई लेत है। उनके दादा तो गांजा पियत हैं, उहो चौड़ी पत्ती वाली। खाली बियहवा होई जात तो सब मामला शांत होई जात। पहिले लड़की के बाप पूछी लड़का पियत उयत तो नाई है, और शादी के बाद खुदे कही बेटवा कवन ब्रांड लाई। बड़के बप्पा तू हमार मुंह न खुलवाओ, नाई सुंदर कांड वाला पाठ हम तोहरे पूरे खानदान के सामने खोल दियब। तू हमेशा से हमें कहत चला आए हो कि बहुत खूबसूरत है, बहुत खूबसूरत है। जब हम खूबसूरत है तो काहे नाई केहू के दूसरे के पसंद आई थी? अब कल्लू खाली यह जान लियो तू कि हीरा के परख जौन है ना, खाली जौहरी जान पाई। और वकर खानदान एकदम भट्ठ गंवार, यही लिए करिया अच्छर भैंस बराबर। खाली पैसा भर होई गा है, पैसा हैसियत बदल सकत है, औकात और सोच नाई। देखो बड़के बप्पा, वकरे ओकरे खानदान के बारे में तो तू कुछ उल्टा सीधा बोलेव ना, नाई हमसे बुरा केउ होई नाई हो, जान लियो। यह जियरा कहत है कि तुम्हें गोली मार दी और खुदो मर जाई। तू हम्मे आज तक कहते रह गयो, ते करिया नाई सांवर है सांवर, और कुल हम्मे तुरंते कालियावा कहि के गोहरावत है। अब तै सुन, चौराहे पे गएन, बादर दियक के हम कहेन, "देखो हमार फोटो बदरे में देखात है।" एक जने आइन कहिन, "कहाँ भैया?" हम कहेन, "तोहरे बिलगात नाई है।" कहिन, "हाँ, हाँ, देखाई गे, देखाई गे, बहुत खूबसूरत फोटो तोहार बदरे में देखात है।" अब जय जने आवे, तय जने कहें, "हाँ यार, बहुत सुंदर फोटो देखात है तोहार।" अब किए कहे कि नाई हो यार, फोटो नाई देखात है, के करावे आपन बेइज्जती कि हे इनके तो देखाते नाई है। सभै कहे, "हाँ हो, बहुत बढ़िया फोटो है।" यह है भैया, हम नीक कहित हई, तो धीरे धीरे के जाने सभै नीक कहे लागे। तै बात समझा कर, धैर्य रख भैया, भगवान के घर दियर है, अंधियर नाई। तू बड़के बप्पा हम्मे झूठी तसल्ली दे दे और बझाए बझाए जियाए रह गयो। अबहीं तक हम कहूँ खुदकुशी करे होई तो राजा महाराजा के यहाँ हमार पुनर्जन्म होई गयो होत। बढ़िया हट्ठा कट्ठा लंबा चौड़ा गोरा स्मार्ट होइत। भैया वीडियो कैसा लाग कमेंट कइके जरूर बताओ। वीडियो अच्छा लाग होए तो लाइक और शेयर करब भैया, तनिको ना भूलो और सब्सक्राइब जरूर करो। और चैनल पे पहली बार आ हो, नया हो, देखत हो पहली बार, तो भैया चैनल का जरूर सब्सक्राइब करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।